हाय रे दादा रे दादा, तीन तीन पतोह होई के कौनो काम के नाहीं है माई लोग, हाँ, जंगर चोरनिया लोग, लोला लाल का नानी लोग, हाँ। ये बुढ़ौती में हम्मे मेड़ आड़ी छिलक परत है दादा, हाँ। और जौने में धान बैठावा के ना जनी कवन ट्रैक्टर आवा, दहिजरू के पूत के रोटी भात हुए, ये जोते हैं कि अपना महतारी बहिन के, अब कहत है ना, चिड़िया चरित्र आज अब हम उतार देब, हाँ। दहिजरू के पूत रहे कई बनवरिया, बनवरिया ना जनी कौन एक ट्रैक्टर बोला लाग जोतवा देत है, फार कहूँ लाग बा, पता चलत है। आए वही खतम फजियत कर दिए दहिजरू के पूत के, हाँ। अरे जहाँ हम नाई रहब ना, वहाँ बिलवाए देथिन, बिलवाए देथिन, हाँ। ये घास निकाले के बा, हाँ, बोलाए है, यहाँ नाई है बहिन लोला लाल का नानी लोग, यहाँ हमारे जीव चला जाता है, धूप से प्यास के मारे जीव जाता है, हाँ। पानी नाई लाई दादा बहिन ले। अरे मोरी मैया हो, लागत है ना, सोचत ही बुढ़िया मार मोरा जा छुट्टी मिले, घूमी छुट्टा छड़ी ना होई के, हाँ। भगवान वैसे हइयो है ना के मुँह में देखावत है। हाँ, दादा रे दादा, हमें निर्बुझ करब लपटियान है, लोला लाल का नानी लोग। ई बनवरिया, बनवरिया माना चढ़ाए बाटे ना, तब इतना बलबलान बाटे सब, हाँ। नाच बलबलाती नाई। जौन मन कहत बा तवन खात हैं, या साइत 4-4 किलो, 5-5 किलो आम आवत है, खरबूजा, तरबूजा आवत है, त कवा बात है, खाए वहीं दरदराए और कवाई इनके सबका। मने हो देखा दादा रे दादा, आज तनी बूझ कहीं माई लोग, लोला लाल के नानी लोग, जंगर चोर के बिटिया लोग, हाँ, खटी के आ रहा दादा, 1 कुंटल जोन्हरी लेवे के कहा, और माई लोग गई तूरे, कितो जाते नाई रहे तूरे, कितो गई एकदम हमें मीटर के धई दी हैं, 1 कुंटल के बदले में 1.5 कुंटल तूर दी। अब 50 कुंटल उनका सबके ढेढ़वा में आई, आए, ओकर सुविधा नाई बनावती कि ला कहूँ ओकर व्यवस्था करी बेचे का, हैं? दादा, मीटवे पे लपटियान है बूढ़ा के, मीटवे पे दादा, और क्या थक नाई। अरे, खाली रहन इरखाही के मारे, इरखाही के मारे तूरी हैं ज्यादा, हाँ। जानो नाई, तब की अंदाज रहा, तब की तूर ले रही। अरे, बड़ा इन्हन के इरखाही है दादा। हम तो बौराए जाता है, अब्बा कुछ बोली तो हमें धई के चढ़ बैठा थी माई लोग। का करी, हमारे छीकत नकुना काटा थी दादा, छीकत नकुना। एक तो संझा सवेरा खाए के टाइम ये बजा, जैसे थरिया में खनवा ली थे, जाने भगवान रामो राम कहता ही। तैसे इन्हन एक एक बिसड़िया, एक एक बोलिया बोल के हमारे पेटवा भर दिया थिन दादा। हाँ, भर दिया थिन, हमके अथुम नाई रह जात है। मने हो देखा, इतना टाइम होइ गया, बहिन आइन नाई है, अबहिन ले आइन नाई है, हाँ? न जानी कवन चीज करत हैं घर, कवन पहाड़ ढकेलत हैं, हाँ? रूपवा से भइनी कुरूपवा ये राजा, रहनी बड़ा क्यूट पहिले। तड़के बदन बाकी जाने न पइनी, ऐसन बेमारी बा धइले। ओए! रूपवा से भइनी कुरूपवा ये बूढ़ा, रहनी बड़ा क्यूट पहिले। तड़के बदन बाकी जाने न पइनी, ऐसन बेमारी बा धइले। आइ गऊ लोला लाल के नानी, आइ गऊ। मने हो देखा दादा, 1 घंटा ले होई गए हैं, बोला कान है कि जल्दी आ, जल्दी आ, हैं? घमौनी करे आए हो, हैं? घमौनी करे आए हो, 12 बजे ही आया हो। अब्बे आधा घंटा 10 मिनट नाई बीती तबे काबू जात ही बूढ़ा, जात ही। अब्बे छौ छई बरे लागी, देह में आग लागे लागी तोहरे सबके। अब पनिया वनिया नाई लाए रे माई लोग, आए हो देखा दादा, यह धूप में कब से पियासी मरी जात ही, रास्ता गोरत गोरत आँखन नीचे करिखा जाम गए हैं। आ इनके सबके कौनो पते अते नाई है। हियाँ घास छिले, या ना हाथ में खुरपा बा, लोहा करबा, लोग धंधा करे आए हो, आए माई लोग, लोग धंधा करे आए हो, आए। अब पकड़ के टंगरिया चीर चार दे, हाँ। अरे सासू अम्मा, तू लइके आऊ तो का करे लइके आई? ठीक है, ही नाते छुट्टा छरीना होई के आ है, जनबे करत हूँ कि एक चीजिया पार होई जात है यहाँ से वहाँ तक पैदल आवे का है। आ स्कूटियो नाई बाटे, झिनकुआ लइके कहीं कहाँ चला गा बाटे, नाई तो स्कूटिया बैठ के तीने मिला आई तो, अब फरुआ कुदार जौन लिया हुआ तो हर उ कुल लइ लिहे हुए तो ठीक है बूढ़ा, अब पैदरे नाई कुल लावा, ला पाई बूढ़ा, बड़ा दिक्कत होइ जाई, हथवा हथवा पिराए लागत है। हो, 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 देखा हमरे लोला लाल के नानी कही जवनिया माजा ढील है, हैं? हथवा पिराठी खुरपी लत हथवा पिराए जाए रे जा। पियलत के नाई पिरात मुँह, खात के नाई पिरात, हैं? खाली कमवा करत के कुर कुर करम है जात है, हैं? अब बकवास ना करू, बकवास भर करू, चुपचाप मार के जतना घास लागबा, बिना पूरा घास निकाले घरे जाए ना आवे, चाहे 1 बजे, चाहे 2 बजे, बता देत है। आ का करत रहे रे, हैं? का करत रहे इतना देरी ले, हैं? कौन लड़िया ढकेलत रहे? अरे ये बूढ़ा पहिले बैठ जाए दो, हैं? काहे इतना छटपटाते हो, हैं? काहे नहीं जिए देत हो बूढ़ा हो? अरे खड़े खड़े वैसे दिक्कत हो जात है ज्यादा, बैठे तो बताई थे काहे नहीं आवत रहे, हैं? जरा जना के तू जैसा ही हो। उ का है ना बूढ़ा, आ तनी जोन्हरिया उहे उबालत रहे ना, त भय नाई रहन, कहन के होई जात उहे खाए उहे के आवत है बूढ़ा, चटनी वटनी पीसे रहन, खबचू डुक्का है। त दू चार 10 भुट्टा खा के आवत है, का करी? कहन कि ये पता नाई बूढ़ा जल्दी खेतवा में से आवे नाई दियत, यही नाते बूढ़ा कहीं खाए वाए के निकली ना, तो कौनो भरोसा नाई है जिंदगी का। इतना मेहनत से तूरे रहन, बिना खाए चली जाइत ऊपर, तब फिर दिक्कत होइ जात, पछताइत। ऐसे करेजवा हुड़चत बूढ़ा, इही नाते खाए पी के एकदम टनाटन होइ गया है। अरे हम तो जनते रहन, हम जानत रहन, वो खाए के व्यवस्था खाली होत है यहाँ। खाली हुरो हुरो खाली है, काम धंधा छोड़ दिया है। अरे नैहरक दलिद्दर रहे रे, नैहरक दलिद्दर है। नैहरम कुछ तो पावत नाई रहे, तो का जाने? हाँ, अब यहाँ कुल अर्र का दर मिलत बाटे, तब का करबू? हे बूढ़ा, ज्यादा चरबियाओ ना, हमसे बलबलाओ ना, ठीक है? हाँ, जहाँ है चुपचाप मर के घास लेना जाने भगवान, ये खुरपिया लेके ना गोबिया डालन, तक हो का असल फलाने बिटिया कहत रही, हाँ। हाँ, अरे हमसे लड़ा बूढ़ा, हमसे जीते का, हमरे नैहरवा के मनियन पे जाते हुआ, हमरे नैहर के मनिया दलिद्दर होतिन ना, तो जितना दहेज पाए हो, जितना पैसा कौड़ी पाए हो ना बूढ़ा, मुँह बाए रहू ना, अक्को नाई मिलत। हाँ, वही बदौलत है, बताए देती जन चमकत है आज। मने दादा रे दादा, हमरा सब मिलके इतना काम करी है, बूढ़ा कौनो उहे नाई है, हैं? मने ई कुल पतोहन का काम हो कि बुढ़ंचिन भतार काटिन का काम हो खेत चुखरे का, हैं? पतो नीक नीक सुंदर सुंदर पतोहन से खेत चुखरुआवत है ये बुढ़ंचो। इनका लाज शरम नाई बा, धुआ धाक पी ले है उ, हैं? बूढ़ा? हम बताओ, चार मनई देखिए का कहिए कि सुंदर सुंदर पतोह, ब्यूटीफुल यस पतोह, या धूप में काम करो थे बूढ़ा, तोहर पतोहियन के तबीयत खराब डाउन हो जाई, हैं? तनको भर सोचे है बूढ़ा कि खाली है पतोह काम करो जरते फरते, हैं? हाँ?